हे रमेश, हे। का बा? यार, हम तो टीवी में देखात ही। टीवी पे? हाँ। हे बा, हे। का भा हो? हम सब टीवी में आवत ही यार। टीवी में आवत हा? हाँ। आवा देखाई, आवा जल्दी से। या देखा, आवत ही ना। सबसे ज्यादा हमार होए। तोहसे ज्यादा हम बिन ली नहीं। पहले मुँह लगा, तू हमरे अगवा ना बीना, समझे कि नहीं? नहीं तो हमहू बीनब, चला। तू दौड़ के हमरे अगवा कहाँ जात हा? हमहू बीनब तो हइये। हम लोट जाबे। लोटा तू। कहा तो ही ना बीना। बिन ले। ले। ले, ले। तू ढेर। हमारे महुआ मीजे है तू। मीजू डरो महु। ले। ले। हाथ डाल पन्नी ना। तू मान जा। हट, हट जा, समझे? तोहको कहे हमको बिने दे। आए, आए, आए। का भैया रे? आए? का भाई करता है यार? कुछ नहीं, महुआ बिनता ही। काहे झगड़ा करता है यार? ओ, ये हमरे कहते बिन लेत रहे नहीं। अच्छा, तू मतलब ज्यादा बिने यहाँ? हाँ, हमारा ज्यादा है। एक काम करा, हम जात रहे यार बाजार, दे देता यार, एक बेच के तोका से एक चीजी ले आओ। सही में? अउ का यार? ले ले, फिर इनसे ज्यादा है हमार। हाँ, एक टाफी ले आओ भैया ना। एक कठ मिली बस? अच्छा, चला, दो ठे दे दे। चलो, उनसे ज्यादा हमारे है यार। इनके किन भूसा है ज्यादा। भूसा ना बा, महुआ बा। अरे तो यार, तोहू के खिले आओ। इनसे ज्यादा बा, हमका दो ठे लाया है। ए, हमसे कम है, हमें पहले आधा भूसा है, देखा। हाँ यार, हमें भूसा है यार। और बिन दे। अरे, बिना के रहाई दे यार, इतना बहुत है। देखा, दो टाफी तुहू के दे, दो ठे तुहू का। ठीक है, ले, और ले ले। ले, हमरे किम डाला एक। अरे, डाले रहा भाई यार। ये हमारा तो, ए। ए भाई, ए। हाँ। टाफी तोहार काट दे, बता देते, अब ओकरे केस निकालता है। या, ए निकाल लेना मेरे हाँ, देखा, या बात तो हमारा। हाँ, चला ठीक है। टाफी लाओ बा, यहीं रहे बे। हाँ, यहीं रहब। और सुना पहले। हाँ। रुका तो। हमका ज्यादा दे, उनका कम है। ठीक है, ठीक है। हमका इतना मूर्ख ना समझा, समझे? हाँ। हम मूर्ख ना है। ई जौन महुआ है ना, हाँ। इहो ले ले। हाँ, चला। हमका कपड़ा लेके आया अब। हाँ यार, ले आओ, यहीं रहा लेकिन। हाँ, यहीं रहा। जाबे भाग के तो आओ, देखा, अगर ना रहबे, चलो जा। नहीं, नहीं, बैठा ही जा। हाँ, जा। ठीक है। जा। हाँ, जा, आवा। आज काम गठा है। तोसी ढेर महुआ दी नहीं, हमका मिले लो। तो तसलवा में इनके यहाँ धर रे, तोसी ज्यादा होगी, चला। पुई। तसलवा से हम चुराऊ ले रहे। कहाँ चुरा रहे रे? हाँ? ज्यादा ना ले रहे, दो मुट्ठी ले कहाँ चुराए रहे हो? माऊ मार दे बाबा। टाफी लखा। चला। का तई यार? का बाटे? अकड़ा जिन समझे नहीं, महुआ लेके चला गए नो यार, अबे आए ना कहीं। आवा तो ये टाफी वाफी खरीदे लाग होई। 1 घंटा तो होई गया। हाँ, आ टाफी लेके आवे खोता है कि ओतन जो नंगो मंगा ले तू। तो कपड़ा पसंद करे में वहाँ ढेर देरी लागत का? तब पता ना, नाप जानत हा कि नहीं। चला, चली जा, वो मुन बगियो कहती है, मुन। चलबे? नाहीं, कहीं यहाँ ही रहा, नाहीं जो ना आउब तो चला जा। अरे यार, यही बगियो में रहो जे बस। चला ठीक है, तू देखत रहा है, जैसे हम ना देख पाई तो। हाँ, देखत रहा। चला। आ, चल बगियो तनी थोड़ थोड़ साफो कर लिए हुए। हाँ, ठीक है। ठीक है, चला। हे रमेश, हे। का बा? यार, हम तो टीवी में देखात ही। टीवी पे? हाँ। नशा कैली ना सुबरहिन का बेत है? नाही यार, ये दोनों जने नहू देखात रहे। नहू देखात है। तू दूजने कौन टीवी पे कौन बहुत बड़ा काम करे है? अरे यार, काम करत रहे तबे देखावे भए है। हमका ना विश्वास होता है। सही में यार, हमरे घरे पहुँचा रहा, हम आवत ही और सबके लिए देखाओ कैसे देखात ही। जा, हाँ। आवत ही हम। हाँ, चला जल्दी से आए। हे बा, हे। का भा हो? हम सब टीवी में आवत है यार। टीवी में आवत है? हाँ। अरे यार, इन्हन कैसे टीवी में आवे लागिन? सही में यार, पता ना है कैसे। कौनी घुसरे? अरे यार, वैसन गए देखे यार, आवत रहे हे। अरे यार, इतना फेमस आदमी हूँ ना यार, इन्हन कैसे टीवी में आवे लागेन यार? कि जान का तो चोरी ओरी किहे हुए इन्हन। नाही यार, चोरी ओरी ना करीत यार हम सब। अच्छा बतावा, कैसे देखात रहे हम? जैसे नहीं यार, वैसे देखात रहे। जैसे यहाँ वैसे देखात रहे? हाँ यार। यार, हमका विश्वास ना होता। हम विश्वास दिलाए देब, चला। चला। रुक जा, पहले ही बतावा। हाँ। तब तोका हम महुआ दे रहे हैं सामान लाए बिने, का होई कि समनवा हमारे देब? असल में यार, दुकानदार कहन कि भैया महुआ यार ओदई बा, एका झुरवाए के लावा त देई। अच्छा। हाँ, तो डाल दी, नहीं झुराता है। नहीं तो ओका महुआ दे दे, हम झुरवाए के ले लेबे अब। अरे यार, अब डाल दे, हाँ, बताओ तो, हाँ झुराता है। डाल, उठबे न करे अब उ। अब उ चपके वही मुँह करम ना। ऐसे करबे, रहा दे, जो ना टफिए पर दे दे जरूर। हाँ, तू दिमाग सही लगाया, इनके दिमाग है ना। और का, हमरे बहुत दिमाग है। हाँ, टाफी देब तो का, तू टाफी कपड़ा देब। जानता है? हाँ। लेकिन पहले चला हम देखा पे कैसे आवत है यार। हाँ, चला, हाँ, चला दिखा दे। जल्दी चला। चला दिखाओ हम। चला। आवा दिखाई, आवा जल्दी से। या देखावत ही ना। कब है? आय? इस तरह सब दिखाई है टीवी में। सब दिखा दे। हाँ, बहुत दिखात है। पागल है का यार, एकदम टीवी बंद करे। तू दिखात है, हमहू दिखात रहे। हम गए कौनो न्यूज चैनल में आवत है, तू सब यार एकदम पागल आ सही से। हम सोची यार तू सब ना दिखावे। दिमाग खराब कइके रख दे यार। बताओ, भागत आवत ही यार हमहू। हम खुदे भागत आवत ही जब से बताएन। अरे यार बतावा, इतना नीक लागत है, जैसे कहे रहे वैसे तो आवत है यार। हाँ, तो कौनो अवार्ड ना पाई, जहाँ नीक लागत है। आवत तो ही, जाई जोन होए। अरे यार, हम सोचे कौनो नेक काम कई दे होए, बढ़िया न्यूज़पेपर वाले का दिखावत होइहैं। ए, कौन नेक काम कई दे? करे तो पहले ना बता पाए थे हमका। हमका खुदे ना पता रहन है। तेहू पहली बार आवता का? और का? भैया पहली बार आवत दिखाता ही ना हम सब। अरे यार, पकावा ना भाई, तू दू जने तोसी तो जान लो, हियाँ गाँव के सब आदमी हार चुका। ए, तोरा ना समझे के नहीं। तोर डउबे करबे का? इतना हट गया। जा यार तू। जा, सही धक्का जिन दे है। भाग जा बस। चल बे, हम सोचे कौनो सही काम होई यार, आवे लागे है।